तो राम राम भाई साहब, का हाल चाल है? उम्मीद करी सबने बढ़िया होबा। तो तोहार सबके स्वागत है एक और नए ब्लॉग मा। तो अपन नई वीडियो फिर से शूट होती है। वीडियो जानते हैं आप, लेवल थोड़ा बढ़त है, तो वीडियो अच्छे अच्छे मिलत रहे आप सबका। बाकी हम सब पहुँच चुके हैं अपने लोकेशन पे और शूट का कइ दे स्टार्ट। देखा जा भाई, अपना शूट होता है। तो भाई, टाइटल बता दी। टाइटल बिल्कुल बता दे, कैसे पढ़े एकरे बारे। हाँ, बतावा, बतावा। ठीक है, तो भाई, टाइटल के नेम है लेखपाल और लेखपाल रही हमारे चंदन भाई। ठीक है। तो भाई साहब, वीडियो आवे वाली है जल्दी से लेखपाल। थोड़ा लेट होइ गा, काहे कि हम सब चला गए एग्जाम दिए, तो एक वजह से लेट होइ गा है। बाकी कौनो दिक्कत ना है, जल्दी मिला जाए एक नई वीडियो के साथ। और आप वीडियो में बना रहे, हम आपका दुइ चार क्लिप जरूर देबे हमारे वीडियो में देखे के लिए, मस्त मस्त। तो भाई साहब, शूट चलता है। 15, 16, 17, 18। बढ़िया शूट हो, एकदम मस्त। जल्दी मिला जाए नए वीडियो के साथ। कौने हिसाब से गलत बाटे, ये बतावा। ठीक है, एक, दो, तीन। कौने हिसाब से गलत बाटे, ये बताओ। फिर से। फिर से, फिर से चल। कौने हिसाब से गलत बाटे, बतावा। फिर से सही ना, ना। कौने हिसाब से गलत बाटे, बतावा। कौने हिसाबे, कौने हिसाब से? बोल ना, ऐसे बोला कि गधे कौने हिसाब से गलत बाटे ही, बतावा। ठीक है, आराम से बोला, एक सांस में ना बोला। काट भैया। चल, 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 चल। चला, एक, दो, तीन। कौने हिसाब से गलत बाटे, बतावा। काहे इतना फास्ट बोला? अरे तो सुन, सुन, पहले बोल दे कौने हिसाब से गलत बाटे, ऐसे झुक के बतावा। बतावा, तुका बैक, मतलब रोक देगा, ठीक है? हाँ। मतलब कौने हिसाब से गलत बाटे ही, बतावा। हाँ, थोड़ा पास चला जाए कैमरा में। उस तरह बात करा ना, कौने हिसाब से गलत हाँ, हाँ, ऐसे चला जाए। फास्ट ना बोला। ठीक है, नॉर्मली बोला। चलो, एक, दो, तीन। कौने हिसाब से गलत बाटे, बतावा। तो भाई साहब, अपन एक वीडियो आए रही अबे जल्दी में, गंजेड़ी लड़का, तो ओपे आप सबके प्यार सपोर्ट ठीक ठाक रहन, बढ़िया रहने, अच्छा लगा देख के। तो ऐसे अपन प्यार सपोर्ट बनाए रखा और वीडियो आपका बराबर मिलत रहे, जल्दी जल्दी मिलत रहे और अच्छे अच्छे कंटेंट के साथ मिलत रहे। तो भाई साहब, नई वीडियो जो आए वाली है, बहुत तगड़ी होए वाली है। तो मिला जे, जल्दी मिला जे, 2-3 दिन में, 2 दिन में ज़्यादा से ज़्यादा। 10 कहाँ से हुए? तो 20 किया था, 10 कहाँ से हुए? 20 किया, 10 होए। अरे, ऐसे कैसे 20 किया था, 10 होए? हम कैसे मानी? कौन सबूत है तोरे पास? अब हम हो चलते तैयार, काहे कि एकरे आ गया हमार शूट, तो अबे तक हम करत रहे शूट, अब केहू और करे शूट, तो अब हाँ हमार शूट, तो अब हम हो चलते शूट के लिए तैयार। तो तैयार करिए सौरभ भाई हमका शूट के ताईं, अब जल्दी तैयार करें यार। यार कर तैयार, रुक जा, काहे इतना हाल का विशाल भाई? रुक जा। का हाल चाल है? विशाल भाई, हैप्पी न्यू ईयर। तू नहीं हो। हैप्पी न्यू ईयर विशाल। तू बोलते ना, तू नहीं हो। विशाल भाई को मेरी तरफ से नए साल की ढेर सारी शुभकामनाएं। कब करता बियाह भैया? लाइक करें बोल दे। लाइक करें। शेयर करें। शेयर करें। जा करे। अपन शूट होता तो हम हो चुका है रेडी, बन चुका है नेपाल। तो आप सब बतावे कैसे लागत है हम कमेंट में। और हाँ यार, कुछ प्यार मोहब्बत दिखावा अपन एक आध दू जने। कुछ तो करो यार, कुछ तो करो हमारी यार। वीडियो को शेयर करो, ज्यादा से ज्यादा लोगों तक पहुंचावा यार, कुछ तो करो यार। तो भाई, जब अपन वीडियो हो चुकी है शूट, तो हम निकले वाला है सब जने घर के लिए। बाकी वीडियो शूट होए कल, तो अभी आधी भैया बची बहुत यहाँ है, तो होए जल्दी मिला जे कल के लिए। और वीडियो जल्दी आए अपने यूट्यूब चैनल पर, स्टॉप कॉमेडी जाके सर्च करा, जल्दी मिला जे। राम राम।